मेहरारू तोहार बाप है। कुल का करे, दूधो पी ले गया। अरे, तै का करे आए थे रे? ससुर लोगन आज के बाद दूध पिए जिन, बता देत है। अरे मेहर बसाऊ ससुर ना बाप मर। अरे सारे। लड़कन के हमरे दूध कुल पी ले जात है। ए, सारे। बता दे, नहीं हम बता दे। ए बाप। ई भगवती काटन बपवा बेटऊ पता न कहाँ घूमत हन सुबेरे से खाई खाई। आवे तब बताई थबे छेड़ दुहे के बाटे, काव काव करी हम। भगवती काटन है। हट रे, हट। का जानी का मारत हन दुनू मिले। इन्ने चिल्लात हन, अब चराहू ना लइ जाए वाला केहू बा। चुप रहो, चरावे वाले के बुलावत है। अबे दुनू मिले गायब भन, अइहीं तब चरइहीं। चिल्लात है सुबेरे सुबेरे। हाली हाली चली, अबे त छेड़ दुहै बा हम्मे। चिल्लातउ होए हमार छेड़। पतोहिया कहाँ गई, देखातउ ना आए बाटे। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ बा रे? ई कहाँ चली गई अब? देखा, हमार छेड़ ही बिचारी घामे मरत है, कौनो चरावहू ना, दुहू ना आन कौनो, हमहीं दुहै के परे अब। बस। ए पतोहिया, आव रे छेड़िया, बोलत है, दुहै के बा। छेड़िया जी ना आवत है। जल्दी आओ, बोलत बा बिचारी, देखा था कब तक। छेड़ चिल्लात बाटे। अरे ओका कहानी पता है? एका दुहै के होए ना, चल। हला पकड़ा बाल्टी। अरे पकड़, पकड़, जान पावन। अरे बोला जिन, बोला जिन, खाली दुहै। चुप। जल्दी जल्दी दूधवा चोरावत बाटे। अरे चोरावे दे, कितना चोराए रे? छोड़ दे, छोड़, जा, ले जो। कहो, आज कैसन दूधो कम देहे बाटे? का 10 लीटर लेवइया रहू का? रोज भर देत रही, आज इतना ही बाटे। चराव, ई नाते त कहे थे चरावा कर दिन भर। अच्छा, जल्दी से लेके जा, चिल्लात बा। अब कहाँ ले जाई? चरावा ले जा, और कहाँ? अरे, इतना घमवा में चरावे ले जाई हम? हाँ। ए पतोहिया। का हौ? अरे खाना वाना लिया के देबे? अब आई गया हमार कपार खाई। अरे कपार खात है तोहार, हमें खाना चाहे। लकड़ी इन्हन नाय बाटे। तो का करत रहू दिन भर, लकड़ी इन्हन ना जुटाई पाऊ? खाना वाना नाय बना बाटे, अबे जात ही लकड़ी लेके आइब तब बनाइब। अच्छा जा जल्दी लकड़ी वकड़ी लिया बनावा, खाना ही ना बनाए पावा। भाई, रोज बतावा दूध मांगी थे तो पियौबे ना करत। आज चलत है हम खुदे पी ले जाब दूध इनकर, रख के गई है ना। अरे राम रे राम, कुल दूधवा का होइए? का है बुढ़ऊ, कुल दूधवा पी डाला तू? हम ना पिए रे। अब अपने लड़कन का पियाउब अब? बिलार पी ले गई हो तोर दूध, हम ना जानी कौनो दूध। बतावा कुल दूध। सही में रे, हम ना पिए। तो ऐसे देख हम उतना दूध दूध के रख रहा, पी डाला कुल। का रे, नहीं त हम यहीं बैठा है तब से, तै गए लकड़ी वकड़ी लेके आए, हम यहीं बैठा है तब से। का दूधवा आसमान चला गा? अब का जानी, आसमान में के पी ले जाए रे, पियत हम है दूधवा। अब हमार परानी का पिए, हमार लड़का बच्चा का पिए, पी गए? तै रोज अपने लड़का बच्चा के पियात रहे, आज हमही पी लेत का होई रे? तो का होई? लेकिन दूधवा बहुत मस्त रहा। तोसे तो एकदम हम पक गई है, कहिए का जाने कहिए भगवान लइ जाइए तोहे उठाई के। भगवान जब उठावे के मर्जी हो तबे उठाइए, वैसे तोहरे कहे से ना उठाइए। मारत है, भूज के रख देत हा हमें। भूज के रख देत है? तोहार दूध पी लेत का कह जाता है, तोहे भूजत है। काहे पियत? हमरे भूख लाग रही, हमरे पेट में कब्बे से कुल चूहा कूदत रहन। बर्दाश्त ना होत रहा भूखिए। अरे बर्दाश्त कैसे होए? जानत है एक बूढ़ पुरनिया आदमी है, ना पियब खाब त कैसे चलब? दूधे बिदु एकदम परेशान हो। का कही तो कि हम तोसे एकदम पक गई है। हाँ, पाकिन जात हऊ रोज की, का झरी जात हऊ। गरमात है? अरे गरमाई नहीं यार, रोज देखा था पियाल देत रही अपने लड़का बच्चा के, आज हम पी ले त का कही जाता है, कहा तक दूधवा काहे पी ले गया? देखा तो यार, कुल दूधवा पी गए। अरे तू अपने लड़के बच्चे के रखे रहे पिए, हमें पिए के रखे रही, ओकर दूधवा तू कुल पी के ले गया। हाँ तो ससुर तू पीबे करबा ना दूध। काहे ना पीब? हम पियब, लड़के बच्चे पिए, तू पी ले गया दूधवा कुल। तो का हम पी ले जाए तो हम पिए वाला नाही रे। अरे तो लड़के बच्चे पिए, तू पीबा। देख ला कैसे बोलत है। बुढ़ाई दा तू ओकर दूधवा पी ले जाबा। अरे सरऊ नहीं का हम मनई ना है, हम ना जानवर है। हाँ, अरे मतलब हम मनई ना है। उ लड़के बच्चे पे दूधवा धर रही, तोहे पे धर रही। अरे सरऊ, मेहरारू और इस बोलत है। और का करी? अरे त का लड़कन दूध रखे रहे तो कुल पी ले गया। अरे सरऊ जवान लाठी अब हाँ गांड घूम जाए पच्छू। काऊ, का करी, तू दूधवा को कर कुल पी ले गया? अरे पी ले रे सारे। केथा बदे पिए है? ससुर ना। लड़कन का पी, नान नान लड़के हमार पढ़े गए का पी? दिन भर चराई हम। हे बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला जाना। हे, तै दूरे रहे ना। अरे, छुए जिन खबरदार से। अरे सरऊ तो गणियम गोजिया डाल दे बाबा। बाप है, बाप एक नहीं रहा, समझा? बाप है या ससुर नहीं थे। तू हमार बाप है का जो और हमरे ऊपर चढ़ावत है? बाप है, बाप एक नहीं रहा, ज्यादा एक्स्ट्रा जिन बोला। ससुर नहीं तो अच्छा बतावा, दिन भर गांड मराए, मतलब गांड दरेर हम चराई थे छेड़, और तू कहा था कि दूध पिया ले गया, दूध पी ले गया, दूध पी ले गया, तो पी न रे हम। तू ससुर नहीं तो मेहर भतार हमें मारे भी दुलखे है। और का? ससुर ना, अरे सारे लेते। मर बे रे हम सारे। हाँ, और का? सरऊ तो हर बाप है। कुल का करे दूधो पी ले गया? अरे, तै का करे आए थे रे? ससुर लोगन आज के बाद दूध पिए दिन बता देत है। अरे मेहर बसाओ ससुर ना बाप मर। अरे, लड़कन के हमरे दूध कुल पी ले जात है। ए, सरऊ। तू बता दे, नहीं हम बताई देई। ए बाफन, ए बाफन, आज नहीं हम बताई देई थे। जा सरऊ, उहे मेहर रखावा अपन उहे मड़ई में। देखा सरवा को, हमें मारत है। ये गाँव वाला देखा सर, हमें मारत है, नन्हा दूर मिलके। एक दूध पी ले सरऊ, महाभारत होई एकदम। तेरी दूध एक कबाड़ छेड़िए बेचना है। लियावा, पियावा अपने लड़का बच्चा के दूध। ना हम पियब, ना लड़का बच्चा तोहार पीहे। जा, छेड़ बेच देब हम। आ जाए, बोलावत है एक आँख चिकवा। आवा, पियाई थे सबके दूध। हम न पिए पाए न, अगर न पिए पाए तो तुहू से न पिए पाओ, तुहू से न पिए पावत जाबो।